हेलो, हाँ अम्मा, नमस्ते। खुश रहा बिटिया, और कहा हाल चाल? हमार तो सब ठीक है अम्मा, जब से आन तब से यहाँ जान लिया, एक गिलास कटोरी चम्मच कुछ धोयन धायन नहीं, एक काम नहीं करे जाइत है। हाँ, हम का करे काम करे जाबे अम्मा, सबसे काम करवाइत है आपन। ए बिटिया, लेकिन कुछ काम वाम करे के चाही, नहीं पाछे का सब जनी कहे काम नहीं करत, इनका निकाल दियो, यस है वस है। आए फिर जौन है वही दमादे बाबू तोहे निकाल दिए, ता का करिहो? अरे अम्मा, उनका इतनी हिम्मत नाहीं है कि हमका निकाल दिए हैं, वो हमसे इतना प्यार करत हैं कि उनके अंदर यह न होए कब्बो कि हमका वो घर से निकाल दे, हम काम करी चाहे ना करी। हाँ, हमरे दुई ठो जेठानी हैं, बूढ़ा हैं, जेठनिया खेते ते चली जाती हैं, तो बूढ़ा से करवाई लेत, अपने कमरा में झाड़ू वाड़ू बूढ़ा से लगवाई लेत है। और का, एक दिन मैगी खाए के मन भा, बूढ़ा से मैगी बनवाई लिहन, खायन है। जेठनिया हमार को गोड़ दबाई दिया है, को मूड़ दबाई दिया है। अरे अम्मा, बिटिया तुम्हार होई नौटंकी बात तो खूब हइये हन, खूब बढ़िया नाटक कइ लेत है। यह जान लिया अम्मा, यक्को काम करे नहीं, जैसे काम का को जनी कहत है तैसे नाटक कइ लेत है अच्छे का। आई हो दादा, देखत ह बड़कई जिज्जी, देख लिया इनके ददई रे ददई, अबहीं ले नाटक करती रही। और ये कुल नीक रहती हैं बड़कई जिज्जी, बूढ़ा से झाड़ू वाड़ू लगवाइल हिन अपने कमरा में, यतनी बेशरम मेहरारू ई है। बताओ, इके तनिको अकिल नाई है कि जौन हवे बूढ़ा से सासु आए हमार, उनसे हम झाड़ू वाड़ू लगाई। इके महतरिया के देखत ह, वही दुअखिन है दुअखिन। अरे मोरी मैया हो। अरे मझली, देखत ह कतनी नौटंकी बाज है। का छोटकौना न जानत होई इनका नौटंकी, लेकिन देखत वह मेहर मटका यस आगे पीछे घूमा करत है। बताओ ले हाल, अब इनका यक्का जौन हवे नौटंकी न चली। आजे देखत अब इनका हम का करित है। बतवा ले, पहले सुन लीन जा, चुपाई मारे रहा वही, पहले सुन लीन जाए। ठीक है बिटिया, लेकिन ध्यान रखे आपन, केहू जाने वाने ना पावे कि तुम जौन है नौटंकी करत हो। अरे अम्मा, को जाने पाई, यस नौटंकी करी, जान पा सही हुआ, हमार तबीयत खूब खराब हुआ है। जौन आराम, जौन मजा अम्मा है कि तुमसे हम का बताई अब। और का अम्मा, बहुत आराम, बहुत मजा है हमका, यह जान लियो। है नहीं तो सबसे काम करवाई लेत है हम, जौन है। छोटकी, ए छोटकी, ए बिटिया, तोहार तो जेठान गोहरावत, कहूँ सुनता नाई लिहिन तुम्हार बात कही। आवा बड़कई जिज्जी, का गोहरावत चली आए, कमरा में हमारे घुसी आई हुए, हैं? बिना पूछे जौन है कमरा के अंदर तुम पंचे कैसे घुसी आवत हो? कम से कम इतना तो अकिल होइन का चाही, केहू के कमरा में जाओ, केहू का सुअल्ला बैठा हुआ का हुआ है, तो बहरवा से पहले एक दुई आवाज लगावे के चाही ना। बस घुसी आए कमरा के अंदर, पहुँच गए तो छोटकी छोटकी करत हो तुम। अरे बहिनी, अपने देवरानी के कमरा में आवे में तो का पूछे का, कौनो इमहन जौन हवे पूछ के आई तुमसे बहिनी? अरे अभी तो जनते हन देवर राजा हइये नहीं है, अकेले तुम का करा करिहो कमरा में? पहुड़ी होइया तो बैठी हुई है बहिनी, या तो टीवी देखत हो और का करत हो तू अकेले में? काम बताओ बड़का जिज्जी, का काम है? बस समझे से नौटंकी ना करो, ठीक है? कौने काम से आए, कौन मतलब है बताओ हमका? अरे छोटकी, जौन है सासू अम्मा कहिन कि उनके गौने आई, जब से नवा महीना चलत है, तो चले आपन भीतर उतर छुई लिए, नहीं फिर 10वाँ महीना शुरू होई जाई, तो नहीं चाही फिर 11 महीना, फिर एक महीना तुम बैठी रहियो बहिनी। तो वह सासू अम्मा कहिन जा कहि दियो जाए के आवे आपन पहली रसम पूरी कर ले रसोइया के, आ ओके बदिया फिर आपन जौन है न तबीयत ठीक रही तो न बनावा चुनावा करिहैं, लेकिन तुम्हार तबीयत तो एकदम में ठीक है, जौन हवे छोटकी देखात है। तो चलो बहिनी, पहली रसम पूरी कर लियो चल के आज जौन है आपन, आ ओके बदिया फिर आपन खाना पीना तुम बनावे लगिहो, तो हमें सब भैरा काम कर लीन करबे, जल्दी होई जावा करी। अरे कलूटी, तो का हम जौन हवे नौकरानी ओकरानी देखाई परी थे का? लव मैरिज शादी के तुम्हें सबके निहायत नहीं अच्छा। अब पढ़े लिखे हन, वैसे नहीं हन अनपढ़ गंवार अंगूठा टेक हन। बताए दीत है, हम कौनो रसम वसम न करे, जब न पहली रसम करब न दूसरी रसम करब। आ चुपाई मार के हमरे कमरा से बाहर निकलिन जे, बताए दीत दूनो जनी का अब। रे छोटका बहिनी, तुम केही भी तो बोला, तुम्हार जेठान आए, तुमसे बड़ी है, कम से कम तमीज से तो बोला। तुम्हारे माय दादा यह संस्कार तुमका दई के पठाइन है का? और तो कुछ दिहिन लिहिन नहीं जौन है, लेकिन संस्कार हमका लागत है नहीं दे पाइन। सब जनी जौन हवे तुमका कि अपने बड़े से छोटे से कैसे बातचीत करे के चाही जौन है। का मोटका, मोटका ना तुम ज्यादा संस्कारी हो का? हमरे पास बहुत संस्कार है, ठीक है? और जौन हमरे पास है, हमें ले बहुत है। आपन संस्कार, आपन काम धाम जा तू करा जाए के, नौकरानी बनो तुम पंचे। तो सब अनपढ़ गंवार अंगूठा टेक तो नौकरानी वाला काम करिहो तुम पंचे, ठीक है? अहिया चली जा, हमरे कमरा से बाहर निकल, न बे हथा हथा पकड़ के ऐंठ दियाबे दूनो जनी के। बस चुपाई मार के निकल जाबो हियाँ से। हम इतनी देर से से छोटकी छोटकी करित है, और छोटकी मूड़े पर चढ़त चली जात है। अतने दिन से तुम नौटंकी कई के परी, तुम्हार न तबीयत खराब न कुछ बहिनी, और नौटंकी कई के हमसे सबसे हाथ गोड़ मूड़ मिजुआवत हो आपन। तहार कउनो नौकर लागल बा, दियब दू तीन हाथ ना, बस सही होइ जइहे, जो हमार हाथ ऐंठे वैंठे कहबो तब। बताए दीत है, जौन हवे दलिद्रिन कहूँ का। देखत के नौटंकी कई के 9 महीना बिताए दिहिन हवे, एक टहली किनारे नहीं गई। बैठे बैठे ने पिज्जा, बर्गर, चाउमीन, चाट, इहका कुल चाही। खायू अब, खवाई बने बने तुमका। ए नहीं तो अलगे जब बनावे के परी अब ना, तब पता चली तुमका। नानी कहूँ का, कुकुरी कहूँ का। रहि जा मोटकरा, रहि जा, दइ दे तुम्हें दू तीन हाथ, तब तू सोझाबू। हम्मा तुम कुकुरी कहबू आए? लिया, लिया मोटकना, फोड़ दी तोहार मुँहा वहाँ अखिया वखिया कुल दीदा उदा तोहार निकाली ले, अंधरवाई दी तुमका। अरे बड़कई जिज्जी, अरे मोरी मैया रे मैया, आहि रे दादा रे दादा, तुम्हरे ऊपर हाथ उठाई दिहिन। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी छोटका, तुम्हरे तना अकिल नहीं है भाई। बड़कई जिज्जी आए, तुम्हार बड़ी जेठानी आए, आ तुम इनका मारी दिहो ददई। आहि रे मोरी मैया रे मैया। अरे बहिनी, बूढ़ा पठान खाना में बनावे तो तुमका कही गए हैं। अरे बहिनी, ना दूनो टाइम बनउतू, एक टाइम बनउतू, ई कौन तुम्हारा आदत आए? कौनो कामे टहली बूती कहे तो तुम बीमारी का नाटक कइ लेतू हो, और ओके बदे कामे किनारे नहीं जातू, ओके बदे आपन जन है तुम तानाशाह चलावत ही वाए। कहा कि तुम रानी महारानी आओ का? जब तुम यही मेर करत हो, काहे के मारी बड़कई जिज्जी, कई बताई दिया हमका तुम। चली जा घुंघटारा कलूटन है, बस तोहू के दइ दिया अब दो तीन हाथ, बताए दीत है। यहाँ जाने रहे तो चुपाई मार के निकलिन जाओ अब, लइके अपने बड़कई जिज्जी के हमरे कमरा में से। ए, हमका तो समझत का हवाई? का समझत हमका? जब अगवा दुइ ठो जुल्फी निकली ना, पकड़ के उखाड़ लिया, बताए दीत है। जो हमरे ऊपर हाथ उठाए होई तो हथवा तोहार पकड़ के ऐंठ दे, तूर के धई दिया, यहाँ जाने रहियो। कुकुरी कहूँ का, किंचा चमड़ा उज्जर का होई के, बड़ा गुमान तुमका अपने ऊपर है। ई जाने ना, हमरे ऊपर हाथ भूल के कहियो उठायो ना, नहीं पीट के तुमका बहाइन दियाब, बताए दीत है। दुइ ठो जुल्फी निकाल लेती हवे, जनती है बड़ी सुंदर लागित है, चपरी अस मुँह लिहे, पीटी पाटी अस मुँह लिहे, सुअरी असी। ए, नहीं तो। रहि जा, रहि जा घुंघटारा कलूटा, तोहू के दइ देइत है हम। रुक जा तुम। रहे दे मझली, रहे दे, इनके मुँहे न लाग बहिनी, चलो, चलो नहीं बतूहू को मारे दिया है, जानियो। अरे बड़कई जिज्जी, इनका हम डेराइत को थोड़ा है, हाथ उठाए तो दिया है, यह जुल्फी पकड़ के इनका घिरौता लइके जाब इनका, यह जाने रहे। ए नहीं तो इनका देख लियो दादा, बैठे बैठे खाती हैं, अहू के बदिया रुआब देखावत ही मरी हैं। आओ मारो, आओ, आओ मारो, तुमको आज हम बताई थी कैसे मारा जात है, आओ तो। लिया, लिया तुहू लइ ले घुंघटारा कलूटा लइ ले तुहू। बड़ी देर से कही थे चली जा, चली जा हमरे कमरा में से, लेकिन नाही माने के तुमका पंचन का ना, तो लियो लइ लियो। रहि जा तुम, रहि जा, तुहू के दइ दीत है हम। रुकी रहा, दियावत है ये, तो चार मारी हो तो हम दुई तो मरबै करबै। रुकी जा, तुहरा गोरह का बताइत है। बोल रे बोल, अब बोल, अब मार के देखा, मारी है हमरे ना, रहि जा, तुहू के दइ दीत है। ए, रहि जा। अरे मोरी मैया रे मैया, अखिया हमार फोड़ दिहिन। अरे घुंघटारी कलूटी हमार अखिया फोड़ दिहिस है। एक्को टहल न करे जाबे। देखी तो कैसे तुम पंचे करवावत ह, मारी दियो मारी। अब्बे आवत है हमरे एक जने। रुकी जाओ। चल रे मझली, छोड़ दिए, छोड़ दे इका, छोड़ दे, चल त, चल हियाँ से चल। अरे दुलहिनी, ई कुल का होई गवा दादा? ई अखियन पर तुम्हरे पंचन का कैसे चोट लागी गए? सासू अम्मा तुम कहे रह जा खानवा बनावे, ताई कहि दियो जाए, आवे पहली रसम कइ लिए रसोइया के। वह कहे आए अपनी महतारी से बतुआती रही। आज तक इनका तबीयत कुछ नहीं खराब रहा सासू अम्मा। नौटंकी सारी करत ही नौटंकी। वह कुल कहन तान मारी दीन, कहा तू सब जनी अनपढ़ गंवार नौकरियन वाला काम करो जे तू सब वही लायक हौ, वह करो जाई कहे। और मझली बोल दिहिस त यहू के मारी दिहिस, त मझली मारी दिहिस आपन इनका। अरे, काहे के मार दिहे मैं दोनों पतोहियन का? आज तक तुम नौटंकी कई के बच्चा हियाँ परी खाती है, अब खायू, अब बना के देई। चलो, चलो, तू दोनों जने चल, चल, तुम्हें दोनों जने के दवाई लगाई दी। इका मरे दे यही कुकुरी का। बताओ ले हाल दादा, अतने दिन से नौटंकी करत ही, काम ना करे के पड़े, टहल ना करे के पड़े। ये प्यार कई के आई हम शादी कई के, नल मरिछिन कहूँ का घूंघट, जुल्फैया कहूँ का। हे नाही तो मार दिहिन हमें दोनों पतोहन के नीक करे, और हमके होती कर हाथ वाथ तूर दिहे होत, बैठा देत हाथ गोड़ तूरी के। बहुत नौटंकी बाज है, आवे बेटौनू अब आज उन्हों भगवती गाड़ू, उछिन्नी गाड़ू बताइत है। अब इनका हिस्सा खाना वाना ना बनी, अपने में बनावे खाए मन कहे वैसे रहे, है नाही तो। हे सासू अम्मा, या पंचे त हमका मारि दिही है। मझिले कई दीदी देखत हमका कैसे मारिन हवे, फोर दिहिन हमार अँखिया वखिया। और मारे होती त और नीक रहा तुमका। नौटंकीबाज कहूँ का, मारे के रहा दुलहिन और इनका मारे के रहा। थोरे मारियो, एकई आँखी फोर दिए के रहा है, एका ठु गोर वोर तूर दिए तू इनके। बस कुल निकरि आवत इनके नौटंकिया जौन रहा तौन। हे नाही तौ। चला दुलहिन, चला, चला तुम्हार दुनो जनी के मरहम लगाइ दी, चले त, चला किंचा दवाई लगाइ दी, चले। इका कुकरी लगे अबहिन का जरूरत नहीं है, ई आपन बनवै खाए, अब इके किनारे कोउ आइ न जाए, सही में मरै लागी तब मरै दिए। अब इकरे किनारे आवे का नहीं है तुमका दुनो जनी के, बताइ दीत है। इकरे कमरा में गोड़ न धरी, बताइ दीत है पहला नहीं, मरत रही तो मरि जाइ दियो इका यही कमरा मा, पहड़ी रहे यही। आवे तो बताइत है इनका कि मारिन है, फोर दिहिन हमार अँखिया, दादा रे दादा हो, बहुत पिरात है ददई। का करी, उनका तो बुढ़ियावा गए, मरहम वरहम लगाइ दी आपन, हम का करी दादा, अब आवे आज इनका तो बताइत है। बताओ ले हाल, हमरे पतोहन के हाथ उठाइ दिहिन है। ये नानी कहूँ का 9 महीना आए होइ गए इनका, परे परे खाए रही, हुका इनका नहीं देखात। किंचा भर रसम करे कहि दीन गवा तो देखत ह का हाल कइ दिहिन हवे। अरे भौजी, ई तुम्हें दुनो जनी के अँखिया पे कैसे चोटी लागि गवा? ई का होइ गवा है? अरे भैया, का बताई, गइन ह तुम्हरे मलकिन का कहा कि चलो पहली रसोइया का रसम कइ लियो, चले नवा महीना चलत है, सासू अम्मा कहिन हवे। भैया हो, वही मार दिहिन तुम्हरे मलकिन, दुनो जनी के मार दिहिन दादा, फोर दिहिन अँखिया अँखिया दादा। ई रे दादा, ई का करी भैया, हम नहीं जानत रहिन कि यह मेर है, नहीं तो हम जाबे ना करित, कहबे ना करित उनसे कुछ। अरे भौजी, अब एतना बड़ा इल्जाम हमरे मलकिन के ऊपर ना लगाओ, तू पंचे तब और जौन है, हमार मलकिन यह मेर नहीं कइ सकत, ठीक? अतनी संस्कारी, अतनी सब हमार मेहरारू है कि जिकर कौनो जवाब नहीं। तुमहिन पंचे कुछ करे होइहो, हमार मलकिन यह मेर नहीं मार सकत है, अपने छोटे बड़े का ओका इज्जत करे आवत है। हाँ रे मेहर मटकवा, आवत काहे का नहीं है इज्जत करे? जा, जा अपन इज्जत आज से करवाए तोय। जा तो मेहर मटका कहूँ का बतावत, इनके मेहरारू कुछ कइन नहीं सकत, यह मेर कइन नहीं सकत। सामने रहे दून्हा पतोहियन का हमरे मारिस है, फोर दिहिस अँखिया। जौन है, हमरे पतोहिया मारिस फोर दिहिस तुम्हरे मेहरारू का अँखिया। जा, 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 दवाई वाई कर जाए, जा, जा, मेहर मटका कहूँ का, जुअरू का गुलाम। देखाए ना परे हमरे वरिया, बताए दीत है। जाओ हे अपने मेहरारू के लइके रहब, तुम्हार कौनो जरूरत नहीं हमका सबके साथे रहै का। ई जाने रह, कइ दिहन लिगे अब। हमार दूनो पतोहिया न तुम्हरे ताई, न तुम्हरे मेहरारू ताई खाना पानी कुछ न बनइहैं। कौनो नौकर लाग है तुम्हार दूनो जनिया के? जा आपन दूनो परानी बनाओ खाओ, जौन मन कहे तौन करव आपन। जाओ अब, आजाद हव आज से, अपने महतारी से उरिन भवा तुम। चलो दुलहिन, चलो, चलो, तो बच्चे के लगा दी दवाई। जा दी कम मेहर मटकावा, कैसे कुछ ना कहा, जाओ। इतना बड़ा इल्जाम ये सब जनी लगाए दीन, बताओ, हमार मलकिन यह मेर कइ नहीं सकत, चाहे जौन होइ जाए, है नहीं तो। यही खटिया बैठत जाओ, अब जौन है दवाई ले आई थे जाए के डॉक्टर के लग से, कौनो ट्यूब व्यूब लेबो, वह लगाए दिया तो आँखी ठीक होइ जाई, ठीक है। नींबू के पाती लेबो, गाय के घी रखा है, वह किंचा गरमाए के वह लगाए के बाँध दिया बे, तो जौन हवे अँखिया का फायदा करी, आराम करी। जाई पहले डॉक्टर से दवाई ले आई जाए के, तुम दुनो जनी यही खटिया बैठत जा, कहूँ जाई वायु ना छे, न कौनो का टहली किनारे जाए के तुमका सबका अब। ए सासू अम्मा, रहा दे, परेशान न हुआ, कहाँ जाबो, तनी दूर दवाई लावे, वह नींबू के पाती ला दे, वह बाँध जाबे घी लगाए के, बस परेशान न हुआ सासू अम्मा। हे दुलहिनी माँ, परेशानी वाली कौन बात आए बच्चा? तू पंचे हमार एतना करत अहा सेवा पानी, आज तोहार सबका जौन हवे चोट लागी के मार दिहिस है उ कुकुरिया, तो जौन हवे हम एतना न उ कर पाउबे अपने पतोहन ताई, है नाही तो कौनो हमका दिक्कत परेशानी नाही है बच्चा, जौन है तुम सब ठीक से रहा, बस हमका वही में हम खुश हन, जानियो। हमका इमहन कौनो दिक्कत परेशानी नहीं, बस हमका दिक्कत परेशानी रहे तुमका सबका यह मेर में देखत तब। देखत रे मझिली, कहियो नहीं जाने न कि छोटकी यह मेरे निकली जाई दादा। अरे मोरी मैया हो, देखत बहिनी मार मार फोर दिहिन जौन है। बड़कई जिज्जी, हमहू नहीं जानत रहन कि यह मेर छोटकी होए। हम तो कहन चला तबियत नहीं ठीक है आपन, ठीक होइ जाए तो कटहल बूत करिहैं। आज इनके रंग पता चला दादा। अरे दादा रे दादा, यहो का अँखिया फूटा, हमका लागत वो पंचे मारि के गई हैं। और यह मारिस है जानो, दोनों सब है एक दूसरे का मारिस है। अरे मोरी मैया, भौजी रे हमरे जौन कहले तौन सही कहती रही हैं। अरे मलकिन, ई तुम्हरे अँखिया में का होइगा बा? ई का होइगा? अरे मोरी मैया रे मैया, तुम्हार महतारी, तुम्हार दूनो भौजी, अरे दादा रे दादा, सब जनी मिलके हमका यही कचर के मारिन है ददई। हमार वैसे नहीं तबियत ठीक रहत रहा, अतन सब जनी मिलके कचरी दिहिन हमका ददई रे ददई। अब का करबै हम? अँखिया हमार फोर दिहिन दादा। काहे के ताई मारिन है मलकिन? का ऐसे तुम कइ दिया रहा जौन मार दियत गई हैं? अरे मोरी मैया रे मैया, का बताई तुमसे? आई तुम्हार दोनों भौजैया, कहिन चलो खाना बनावे का। हमार मार पिरा दर्दिया के मारे मुड़वा फाटा जात रहा। हम कह दिहन बड़कई जिज्जी से कि हमार मुड़वा पिरात है। तौन जौन हवे बस मारे लागी दोनों जनी मिलके हमका ददई, फोर दिहिन हमार अखिया अखिया। अरे दादा रे दादा, त मलकिन भौजी हन के अखिया कैसे फूटी गए? वो तुम्हार अखिया फोर दिहिन, मारे लागी तुमका, त उनके दू जनी के अखिया कैसे फूटी गए? त का हम पीछे हटे वाली हन? हमहू मारेन अच्छे के दूनो जनी का अखिया फोर दिहन है। नहीं तो बताओ ले हाल, आई है जौन हमसे कहा थी, "चलो खाना बनाओ, चलो पहली रसम पूरी कर लियो, चाहे रसोइया का है।" हम कहेन, "चली जा, ई गंवार है, एकदम पढ़े लिखे नहीं है, नौकरानी वाला काम तोहे सबके ऊपर सूट करत है, ठीक है?" नहीं मानत रही, दे दिहन दू तीन हाथ दोनों जनी के, तो मझलिका जौन हमें घुंघटारा कलूटा, वह हमका मारिन है, लेकिन रह जाओ ना, अच्छे से सबक सिखउबे अब। अच्छा चलो मलकिन जौन है भाई कुल छोड़ो। अम्मा तो कहती रही कि अब खाना पानी तुम पंचे आपन करियो जौन है, अब तुमका पंचन का खाना पानी को बने के ना दे। तो मलकिन चल तो भूख लाग, कुछ बना दे तू, खिचड़ी उचड़ी बना दे तू आपन। अब और तो जल्दी, इतनी जल्दी कुछ और होए ना पाए, तो बना दे तू है खा ले, लेकिन जब भूख बहुत तेज लाग है। का रे भगवती गाड़ा उछिन्नी गाड़ा, हमका नहीं नौकरानी बनाए के लाए है का? हम खाना बनउबे खवउबे तुमका? नहीं बनावे खाए, तुम्हरे महतारी, तुम्हरे भौजाई होरे बनाए के नहीं दिया है, तो ना दिए, अपना बनाऊ, और ना बनाए पाऊ ना, तो पिज्जा ऑर्डर कर दिया, हमरे भूख लाग, हम खाबे, पिज्जा खाबे, ठीक है? अब भाई ऑर्डर कर दिया ऑनलाइन, तुरंत आई जाई, बताए दीत है। अरे मलकिन, रोज रोज बाहर के खाना कहाँ मंगाए पउबे हम? अतना कमाई को थोड़ा है, चार पैसा बचाए को रखा है, बस खाइन में उड़ाई दिए खाए। जब से आए हो तब से कानी कई ठो पिज्जा मंगवाए भाई है, कानी कई बर्गर मंगवाए भाई है, कुल चीजिया मेर मेर का मंगवा कर, अब अतना पैसा नहीं है, घरे बनाऊ खाना चुपाई मारी के। वो सब जनी बनाई दिए चाहे ना दिए, अपने दू जनी हवन, अपन अलगे बनावा खावा जे, कौनो दिक्कत परेशानी ना होए, ठीक है मलकिन? हाँ, तो जा बने के ला जाए के, जा, जा। न मंगोइबे पिज्जा ना, तो जा खाना बने के ला, जा दे। आ हमका पूड़ी सब्जी चाही, हम खिचड़ी पिचड़ी न खाबे, आ न बनावे जाबे, पहिले बताए दीत है। जा पूड़ी सब्जी बना और लाए के दे। आ एक काम और करियो, कपड़ा रखा है हमार, वह छाँटी डारियो अब, ठीक है? अब तो केहू करे वाला है नहीं, तुम ही ना हो खाली करे वाला। आ एक बात हमार कान खोल के सुन लियो, आज के बाद जौन है, हमसे एक गिलास पानी ना मांगे, ई उम्मीद ना रखे कि हम तुमका एक गिलास पानी दियब, समझो? लव मैरिज शादी करे हन, कौनो एस्तस नाही, यह बताए दी थे तुमका, है नाही तो। हाँ, हम बनउबे मलकिन खाना। ई तुम का कहत हो? हम कबो खाना वाना बनाए नहीं हवन, तो हम कैसे खाना बनाए लउबे? सब्जी पूड़ी इतनी जल्दी कहाँ से बनी जाई? हमरे बस के नहीं है, ठीक है? हम खाना वाना ना बनउबे, जा बनाऊ जाए, अपनो खा, हमहू के दियो। नहीं बस का है भगवती गाड़ू ना, तो पिज्जा ऑर्डर कर दियो, वह तुमहू खा ले, हमहू खा ले, ठीक है? जतना कही वतना करो, नहीं तो अब बस चल दियो झोरा झंडी उठाए के अपने नैहरे, पहिले बताए दीत है। या तो चुपचाप पिज्जा ऑर्डर कर दियो अब बस, नहीं अब तोहार खोपड़ी उपड़ी बार कुल नोच डारब। यह जाने रहे, हमका तुम जानत नहीं हो, जो तुम्हरे भौजाइन का हम मार सकित, तुहू का हम मार सकित है, यह बताए दीत है। अच्छा, ठीक है, तुम शांति से बैठो, हम ऑर्डर कर दीता है पिज्जा। दादा रे दादा, आपन भैया जान बचावे के हमका, तो पिज्जा ऑर्डर कर दी, जौन कहे तौने मान ली। हैं, नहीं तो आज ऑर्डर कर दी, काल से खाना वाना बनाए डाला करिहैं आपन। रोज त ऐसे मेर मेर के खाबे, बढ़िया पिज्जा, बर्गर, चाउमीन, यह कुल मंगवाए मंगवाए खाबे, खाना वाना बनावे न जाबे। इनका खाए के होई तो ये बने के दिया है तो अपनो खइहैं, हमहू खाबे। अरे दखिनहा, बड़की जिज्जियो के बोलाए लियावा जा चलो, नाहीं तो जान पइहैं ना, तो कहिहैं कि ललकी दखिनहिया कुल अकेले जाए घूम आई बजारे, हमें नाहीं बोलाइन, तो का कहत हू, बोलाए लियावा जाए? अब बोलाई लो ललका जिज्जी, जब तहार मन कहत है, लेकिन हमार तो मन नाहीं कहत है कि बड़की जिज्जी का लइका चली, खाए बा अपने लोग का गोलगप्पा, चाट, चाउमीन, तब वहीं वह बैठ जइहैं तो उठिहैं नाहीं, और एक पैसा निकली नाहीं उनका जेबी से, अपन ही लोग का भरे के पड़ी, लेकिन तहार मन है तो बोलाई लियो। अरे दखिनहा, गुस्साओ ना, बड़की जिज्जी भी कहूँ जात आवत ही तो अपने लोग के लिया के लेके चलत ही, पूछत ही, अपने सभे नाई पूछब, चला जावा जाई, और जान पइहैं कि ललका दखिनहा गई बजारे, हमें नाई बोलाई, तो उन्हें तकलीफ होई। और रही के पैसा कौड़ी के बात, तो हम दे देब, तुहू ना दिहू, ठीक है, टेंशन ना लियो। और उनके पतोहिया के बहिन आए ही, तो उनहू बोलाई लेवा जाए, ले चली घुमाई दी आपन बार बाजार, खवाई पिया दियावा जाई, ठीक है, गुस्साओ ना। ठीक है ललका जिज्जी, तो बुलाओ बड़की जिज्जी का। ठीक है ललका जिज्जी, तो बुलाओ बड़की जिज्जी का, निकला घरा में से, चला जल्दी से। अब हमसे नाई बर्दाश्त होई, फुलकी, चाट, चाउमीन खावा जाई, मस्त तीखा एकदम चटाकेदार। बुलाओ, बुलाओ बड़की जिज्जी का। बड़की जिज्जी, नमस्ते बड़की जिज्जी। खुश रहा, खुश रहा ललका दखिनहा, मांग कोख से भरी रहा। अरियन कैसे दिखाई पड़ू ललका दखिनहा, का बात है। अरे हमार बड़की जिज्जी, हमरे सब जात रहन बजारा चाट चौमीन फुलकी खाए, त हमरे सब सोचन कि बड़की जिज्जियो के लियाई लेई, एतना दिन होई गा खावा नाई गा है, त खाई लेवा जाई मस्त चटाकेदार। तब चला हमार बड़की जिज्जी। हाँ हाँ, काहे नहीं, हमरो बहुत दिन से मन करत रहा खाए का। अच्छा बा तोहरे सब जनी हमें बुलाए लिहू, चला चला। अरे बड़की जिज्जी, सुने न तोहरे पतोहिया का बहिन आए हैं, त उनहू के बुलाए लियो, ले चलो आपन बाजार उजार घुमाई दियावा जाई, चाट चौमीन फुलकी उनहू के खवाई दियावा जाई। का कहत ही, बुलाई लियो? हाँ हो ललका, आई हमरे पतोह के बहिन, कचकुचवा यस भतार काटो। जब से आई ही, तब से हमरे पतोह के लइका वही कोठरी में बैठी रहत ही, हरदम ओकर कान भरत रहत ही, सिखावत पढ़ावत रहत ही हमरे सबके खिलाफ। अच्छा बा हमार बेटउआ यहाँ नाई बाटे, नाई तो उहू कान भर के सिखाए पढ़ाए देती हमरे सबके खिलाफ। अले चलो उहू के भतरा काटी के, जब से आई ही ना, तब से मार के कचुआई दिया बा, ये मंगा दीजिए खाने के लिए, वो मंगा दीजिए खाने के लिए, एकदम भूज खा डारे बा। बहुत पैसा खर्चा होई गया हमार जब से आए उ भतार काटी अखियहिया। तो ले चलो उहू के पैसा नहीं दिया जाई अपने लोग, वही दबावा जाई। चलो ले चलो उहू पर नहीं था। ए दुलहिन के बहिन, हे आओ बाहर में, देखो हमार सखी सहेलर आई, तुम्हें लेके चलिए चाट चाउमीन खियावे। टुनटुन का माई, आओ चलो आ चली, लेके चली तहा तुम्हें, और पर्स वर्स लेके आई अपन। हाँ हाँ, चलिए चलिए, मुझे भी गाँव का ना चाट चाउमीन फुल्की बहुत पसंद है, चलिए मैं भी खा लेती हूँ, चलिए। या बड़की जिज्जी, ये हो तोहरे पतोहिया का बहिनिया, वैसे इहो बाटी, अखिया अखिया इहो कैसे बाटे भतार काटी का बटन का जैसा है। हाँ हाँ ललका दखिनहा, ये नहीं हुए हमरे पतोहिया का बहिनिया, देखा। त ऐसे चलबू हा? कपड़ा वपड़ा बदल लिया, तनी ढंग का पहिन लिया, जाओ साड़ी उड़ी पहिन लिया, जाओ तब चला हमरे सबके संगरिया। नहीं नहीं, मैं यही पहन के जाऊंगी, मुझे साड़ी उड़ी नहीं आता है पहनने। चलिए अभी जल्दी से। भाड़ में जाओ, भतार काटा नहीं का, साड़ी नहीं आवत ना पहना, कचकुचवा के जैसा। या ललका दखिनहा, कहाँ ले आई फुलकिया वाले के यहाँ? तो बहुत भीड़ देखात बा, अपने सबके पता नहीं कब नंबर लागी। अब ही खड़ा होइके सबके मुंह ताको की तो, हैं, चलो दूसरे दुकान पे जहाँ खाली हुए, जल्दी जल्दी खाए का मिले, यहाँ अगोरा हब्बा अगोरे पड़ी। या हमार बड़की जिज्जी, एकरे के यहाँ ऐसे ही बहुत भीड़ लाग रहा था, काहे कि नहीं बहुत बढ़िया फुलकी और पानी ओकर बनावत है एकदम मस्त चटाकेदार। और लास्टवा में जब खाए के बाद सूखा पूड़ी दिया था, आलू, चटनी, सेव, कांदा वांदा, प्याज व्याज डाल के एकदम मस्त खाई लो, एकदम तबीयत खुश होइ जा हमार बड़की जिज्जी। तो कहूँ और ना चलो, यहीं खाई लो तब चला जाई। ठीक है ललका, तब यहीं खाई लिया जाए, का करे का है। हे भैया फुलकी वाले, तनी आठ प्लेट फुलकी दे दियो तो, बहुत भूख लाग बा, बर्दाश्त नहीं होई, जल्दी करो। हाँ हाँ बहिन जी लोग, दीत है। अरे बड़की जिज्जी, हई हमरे सब चार जने, तू आठ प्लेट का करे बोल दिहु है? अरे दखिनहा, कहाँ हमें रोज चाट समोसा फुलकी खाए के मिलत है, कब्भो कब्भो मिलत है। त एक एक प्लेट तोहरे सब खरती, आ पाँच प्लेट अपने खरती मंगाए है, आ फिर हमें लागी त और ले लिया पाए। जाओ हमार बड़की जिज्जी, तू जस हयू तस हइये हयू। पाँच प्लेट मने मंगाए हयू और कहा कि और कम पड़ी त मंगाए ले, तहार पेट हो कि पेटारा। नजरिया ना दखिनहा, खाबो नहीं किहन, पहिले टोक दिही केतना खात हिउ। हे, नहीं तो तहार नजर बहुत तेज है। हे, खात के वार मुँह किया हमरे ओर ताकिउ भर ना, नहीं तो चली हम घरे परेशान हुई, पेट लेके बैठी जाई। हे, नजरिया लागत हिउ। बहुत बड़ा बड़ा दई दिया है फुलकिया मनैया, तनी छोटुआर बनावे चाही। अरे ललका दखिनहा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बा, तबीयत खुश होई गई एक्कै पूरी में। हम तो 10 प्लेट पार्सलो लई जाता है, बहुत बढ़िया बाटा है। हाँ बड़की जिज्जी सही कहा थी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बाटा है। हमहू यहाँ पे दुई प्लेट खाई जाब। हाँ हमार बड़की जिज्जी दखिनहा, ई ऐसे बनइबे करत है कि एक प्लेट में पेटवे ना भरे, जब तक दुई एक प्लेट और ना खाई ले तब तक मन नहीं मानत है, इतना बढ़िया बनावत है ई। Oh my God, oh my God, कितना तीखा है। कहाँ पे लेके आ गई, इतना तीखा बनाता है, मैं तो नहीं खा पाऊंगी। कोई मुझे पानी दो, पानी। या हमार ललका जिज्जी, या तो मिर्ची लागत बा, तो ई पानी पिए ना, हमरा सबके काहे गरियावत या तोहरे माई, तोहरे माई के? कहीं का गुस्सा ना दिला, बा पकड़ के बरवा ना, पियर का, झपला के बा, भनभना के बा, फेंक देबा, चली जाई आँखिया, यो भतार काटो। गरियावत ही कैसन देखा, तोहरे माई, तोहरे माई के, नहीं आवत रहा ना हमरे सबके संगरिया, हमरे सब लियाओ ना, हमरे सबके गरियावत ही तोहरे माई, तोहरे माई के, तोहरे माई के रे, तोहरे माई के अखिया, भतार काटी। अरे दखिनहा गुस्साओ ना, वो अपने लोग का गरियाइस नाई है, इंग्लिश में कुछ बोलिस है, ओका ना बहुत तीत लग गा है, लागत है इतना तीत उत नाई खा पाउती है, यही नाते वह नाई खा पाई है, वह चिल्लाए लागी, "अरे पानी दो, पानी दो," तो वो पानी मांगत ही। पगलो नहीं का, कुछ और समझ लिया थी है। तब ठीक बा ललका जिज्जी, हमें लाग ना कि गरियावत ही, अगर गरियाए होती ना तो वो अखिया उनके निकाल के हम ही गोट्टी खेलतन गोट्टी, भतार काटो का। मैं इसको नहीं खा पाऊंगी, फेंकती हूँ इसको। ए टिनटिन के माई, काहे फेंकबू? हे लाओ हम्मे दिया, हम खाई ली। या बड़की जिज्जी, तू ओका जुठवा कहबू? तू जैसा है दखिनहा, एमा का जुठवा उठवा, का मुँह लगाए खाए ही जुठार दी है। पैसा लागबा, 20-25 रुपया प्लेट दिया था, वैसे थोड़ी ना दिया था। आ इतना बढ़िया चीज बनाए खा पावत ही तो हम ना खाई? हे लाए हरियन, हम खाई डारब कुल। मजा आई गए खाई का। पेटवा तो भरी गए, लेकिन मना नाई भरा। ऐसा लागत बा और खाई लेई, लेकिन अब नाई खा पाए, नाई तो घरा खानवा नाई खा पाई। त ललका जिज्जी, अब बड़की जिज्जी, चला अब जल्दी से। हाँ, हाँ, ललका दखिनहा, चला, चला, अब खड़ी ना रहा, चला। बहिन जी लोग, कहाँ जाते हो? हमार पैसवा दई दियो तब जाओ। देखत हो हमरे दुकानी पे इतना भीड़ है तो खसकत है। हाय रे बप्पा रे बप्पा, हाय रे दादा, ऐसन काकर तो अपने जिंदगी में नाई देखे रहे ना। ई दखनैया के भतार काटी खेत में ऐसन काकर लागत है। राम जाने कहा थी हमरे लोग बोई देत है, भगवान जाने जरती पर जात है, फराबे नाई करत है। ऐसा तबकी देखे रही ना, पूरा खेत उजरौती भर है, ऐसा अबकी ओसी ज्यादा। हाय रे बप्पा। भैया, तबकी तो हम चूक गए रही, एकरे खेते में के अक्का काकर ना चुरा पाए रही ने, लेकिन अबकी ना चाहे जौन करम करे पड़े, लेकिन इनके खेते में के काकर चुराए के रहब। भैया बाबू लोग विश्वास नाय करबा, लेकिन राम जाने फुटा काकर हमें इतना पसंद बा, इतना पसंद बा कि राम जाने कहत है ना कि पाए जाम ना, भगवान जाने गए जाने इतना खाब, इतना खाब, इतना खाब कि पेट फाटे नाय डराब। हाँ? अरे ददई, हमार दिमकवा नाय काम करत, अरे मोरे मैया हो, अरे ददई, लागत हम बौराए जाब दादा, बौराए जाब हम। अबकी ऐसा उजरौती भेरा बौराए गे रहन दिया के रहे ना, राम जाने तबकी ज्यादा अबकी भे बाटे, लागत अबकी तो हम पगलाए ही जाब। अरे मोरी मैया रे बापा, अरे बाप हो। अरे हे, के हो हमरे ककड़िया के खेतवा में, के हो? हाय रे दादा, लागत है कि दखनैया भतार काटी हमें पकड़ ली रे दादा। अब का करी रे ददई, अब का करी? अरे मोरी मैया, कहाँ लुकाई रे ददई, कहाँ लुकाई? ई भतार काटी इहे कही कि बड़के जीजी चुरावत रही दादा, मार के बदनाम कई ढारी मोरी मैया, बदनाम कई ढारी। अरे ददई, चुपचाप मार के सूते रही, नहीं तो देख ली भतार काटी तो मार के उतन कई ढारी हमें। अरे मोरी मैया, ई रही ने, कहाँ चला गइन? के रहा हमरे खेतवा में दादा, ये सुतन एक बारी में लिपोट होई गइन। अरे भैया, ई अबहिन लुकाने रही दादा, ना तो ई दखनैया भतार काटी ना, इतना हरामी है कि मार के पूरा गौवा में हमार धज्जिया उड़ाई दी, हाँ, बेइज्जती करवाई दी। चलो भाग गई बढ़िया की, आ चली हमहू दे कबर खाए ली, फिर वही लगे तिल के बंटवारा करब। गे दादा गे, नहीं तो ई हमें पकड़ लिया थे। भगवाने बचाई ना हमें, राम राम कहत हई, नहीं तो ई आज हमें रंगे हाथे पकड़त। छी। अरे हमार राम हो रे, हमार भगवान हो, ई लागे छिकियो का एकरा भतार काटी के। इहे तो मना कहत बा, नकुनवा काट के बहाई दी। अरे के हो हो? हाय रे मोरी मैया, तू हो बड़की जिज्जी, भला बा नाई का मारू हमार खेतवा नाश कई दिहु। हाय रे मोरी मैया, तू का का चुरावत रहू बड़की जिज्जी? जा बड़की जिज्जी, तू चुरावत रहू। कौन बड़की जिज्जी? कहाँ के बड़की जिज्जी? कैसन बड़की जिज्जी? केकर बड़की जिज्जी? बड़की जिज्जी नाई होई, हम पिपरा पर के बरम होई, बरम, बरम, बरम रे, बरम। अरे मोरे दादा, तू बरम हो तो काकर चुराए को कोई आवश्यकता होई गया? तू काकर खातू का? दुष्ट, नालायक, पागल, मजाक करती है तू हमारे का साथ। हम तेरे को भस्म कर दूंगा, श्राप दे दूंगा, श्राप, तू मर जाएगी रे, मर जाएगी। हमारे को काकर नहीं खाना है रे, तेरा खेत बर्बाद करने आया है। हाँ, बर्बाद कर देगा तेरा खेत। सारा खेत तेरा बर्बाद कर देगा रे। अरे महाराज, ऐसन कौन गलती होई गे रे दादा? तहार पटीदार, तोर, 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 तोर पटीदार, कैले रहन कारा धागा, ते नागे है, नागे है रे, नागे है। नागे है रे, कारा धागा, तोर कुल बर्बाद कर देब, तोर पूरा नष्ट कर देब। खेतवा शुरुआत करे हई। पहले खेत फूका, फिर घर फूका, तो फिर दलन का फूका रे। नियम, नियम चली तो महाराज, हम काला धागा देखब, तू ही बता, काला धागा दिखाई? हाँ, तो नहीं दिखाई पड़ा ना, तो ऐसे भोगो, भुगतो, भुगतो, हाँ, भोगो। अबहिन करे, अबहिन तो और भोगबे, और भोगबे रे, और भोगबे। अरे महाराज, हमसे बहुत बड़ी गलती हुई है महाराज। अब बताओ कैसे शांत होबो? हमारे रक्षा करे महाराज, हमरे लड़कन बड़कन के रक्षा करे महाराज, हमरे आदमी के रक्षा करे महाराज। हाँ तो सुनो, हम मटका के भेष में आए हैं यहाँ, गांव के सबसे दबंग औरत है मटकी, वही के भेष में आए हैं यहाँ। ओकरे बल बहुत है, मारी पूरा तहस नहस कई धारी। एक काम करो, जो सही सलामत रहे के हो तो काकर तूर के मोटकी घरे पहुँचाई दिया करो, और खाई ओकर जियाना, नहीं तो तोहन के भला होई, भला रे भला। और एक दिन नहीं, रोज रोज देवे के बाटे काकर। अरे महाराज, पहुँचा देवा करबे दादा, पहुँचा देवा करबे। ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, बड़की अम्मा। हम बड़की अम्मा नहीं होई रे, बड़की अम्मा नहीं, हम पिपरा पर के बरम होई, बरम, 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 बरम रे। ए बरम महाराज, हमरे बड़की अम्मा करत रही तो तू 10 रुपया दे दिया। ए दुष्ट बालक, जितना कही उतना कर, हाँ, नहीं तो बिना भसम कर देब भसम, एका रोक ले। ए महाराज, गलती होइ गई, छोटके लड़का हो, बताओ, जौन कहत उ करी। ई लड़का से कह दे, एक झउआ रोज काकर मोटकी घरे पहुँचावा करी। रोज, रोज रे रोज मोटकी घरे पहुँचावे के बाटे, संझा के एक झउआ, सुबेरे एक झउआ। ठीक है महाराज, हम तुरंत पहुँचाई थे। ए परम बाबा, एक ठे हम गाना सुनाई दी। ए मम्मी, ये बरम नाई लागत है ना, लागत है इनके अंदर वो सिद्धू साहब आइ गए हैं। अरे नाई दहिजरा पूत है, सिद्धू साहब नाई आइ गए हैं, इनके अंदर ना अर्चना जी आइ गए हैं। तहन कुल के हमरे हंसी का मजाक सूझत है, हम भस्म कइ देब भस्म। नहीं महाराज नहीं, लड़का हो गलती कइ दे महाराज, गलती कइ दे, माफ कइ दे। काली साड़ी लाई दे बालम, कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालम, कमर में छिप जाए, कमर में छिप जाए, हो कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालम, कमर में छिप जाए। काकर के साथ इस बालक को कहो रोज मुझे एक गाना सुनाए। अरे उहे सड़िया देवर मोरे लावे, अरे उहे सड़िया देवर मोरे लावे, देवरनिया देख देख जर जाए, काली साड़ी लाई दे बालम, कमर में छिप जाए, काली साड़ी लाई दे बालम, कमर में छिप जाए। महाराज खुश भया? हाँ लड़का, हम तहरे पे बहुत खुश हई। महाराज तो 10 रुपया दे दिया। तो चलो, काका लइका पहुँचा तो हम मोटका से कह देबे कि इसको ये 10 रुपया दे देगी, हाँ? अरे बरम बाबा, तो हमरे घरे तू रोज आया करा। अरे दहिजरा पूत है, तोहे डर ना लागत है करुआ? अच्छा ठीक बाटे, हम चली थे, अपने मोटका जीजी का संभाल लो। अरे बड़की जीजी है। अरे गुहार लागो हो, गुहार लागो। अरे गुहार लागो गाँव वाले, बड़की अम्मा बेहोश हो गई। अरे बड़की जीजी हो, हाय रे दादा। अरे उठाओ दखना, उठाओ बड़की जीजी का उठाओ। ये जीजी, होश में आओ दादा, होश में आओ। अरे हाँ रे, अरे ई का रे, भतरा काटिन, हमें तुमने काहे पकड़े है? अरे हमारे जीजी पिपरा में के बरमवा रहा तारे ऊपरा दादा। कहत रहा जीजी, ककरिया बड़के जीजी घर पहुँचावा करू। कहत रही खाई लिए हुए तो हमरे लोग के भला होई जीजी। भक, हम काकर ओकर नाय खाते रे। खाई लियो जीजी, हमरे जान और जिंदगी के सवाल है जीजी, खाई लियो, कल खाते से पहुँचाई था जीजी। ओ अच्छा, ऐसन बात है, तो हम खाई लेब मूंगफली, रोज मूंगफली खाब, दोनों जन मूंगफली खाब। आ देखा तो भैया बाबू लोग आ रही पकड़े हमें मूंगफली चुरावत है। आ देखा तो भैया बाबू लोग जौन जुगाड़ लगाइन कि खुदे मूंगफली पहुँचावत है हमरे घरे, हाँ। और रोज सुबह शाम दोनों जन, हाँ। हे दखना, फिर तो नहीं बड़के जीजी दिमागवा चढ़त बाटे। हाँ ललका जीजी, बरबरात है, बड़ भतरा काटे नहीं का। हम बरबरात है कि हम यहाँ कैसे आ गए हैं? अरे बड़की जीजी, तोहरे कुछ नहीं याद है? अरे नहीं दखनैया, हमरे कुछ नहीं याद है। अरे बड़की अम्मा, 10 रुपया हम देवे के रहुआ तो नहीं भुलाई गऊ? अरे भक दहिजरा पूते, तोका तो रोज हम 10 रुपया देत है। तब ठीक है बड़की अम्मा, आपन के काम बनता, भाड़ में जाए जनता। भैया बाबू लोग, जो आपो लोग ऐसे चोरी करत पकड़ा गयो ना, तो हमारा दिमकवा लगाई लिया भैया बाबू लोग, कुछ ना कुछ दिमकवा लगाई लिया करे, हाँ, आराम से बच जाबो। और ऊपर से उनके लोग कुछ ना कुछ दियबो करिए, हाँ। भैया बाबू लोग, हमार नौटंकी वाला वीडियो कैसे लागे? अच्छा लाग हुई ना भैया बाबू लोग, तो जाए के वीडियो के लाइक कर लो, और चैनलवा पे नए हो ना, तो जाए के चैनलवा के सब्सक्राइब कर लो। तौने की ना हम ऐसे ही हंसी मजाकी वाला वीडियो आपके पहुँचावा करी, हाँ।